का बे कलुआ, काव माहुर यस खाए बैठा है? कहो बड़के बापा, खेत रोड पे होय तो कीमती, घर रोड पे होय तो कीमती, अगर आदमी रोड के किनारे होय तो कोनो कीमत नाही। हाँ भइया, बात तो तोरो ठीक है। अब देख, ज्यादा घुमाव फिराव न, सीधा मुद्दे पे आओ, बताओ का बात है? अरे बड़के बप्पा, फुलगेनवा, उहे फुलगेनवा, जौने के चिमकांडी के नइया सकल है, जौन 2.5-2.5 किलो मेकअप पोते के बादव एकदम से चुड़ैल लागत ही। उनकर नखरा एतना कि खाली कल्लू झेल पावे। अबई तक हमरे पास पैसा रहा, तब तक हमसे कहे, "एतना सावर हो, कोनो दिक्कत नाही है, जेतना सावर बाटा ओतना सावर चली जाबा तू।" हो लियो, अब का कहत ही कि तू एतना करिया बाटा, हमरे लइका बच्चा होइहैं तो केतना करिया होइहैं। हाँ तब का, जब तुमसे प्यार नहीं था तो पहले बता दी होती। अरे प्यार करती, चाहे चूली भार में जाती, लेकिन जाते जाते करेठवा क्या कहने की जरूरत थी? अरे बड़के बप्पा, उनकर हमें कोनो टेंशन नाही है। अरे वो छोड़ के गई तो गई, लेकिन हमार बरवो हमके धोखा दे देत है। अच्छा कलुआ, हमके ई बताओ, फुलगेनवा रिसियान काहे? तोरो तरफ से कुछ त कुछ खुरापात जरूर रहा होई। अरे बड़के बप्पा, हम का बताई, ओसे हम कहेन, हम कहे फुलगेना हमार बहुत दूर दूर से रिश्ता आवत है। तब तोहे पता बाटे कि वो आगे का कहिस? अरे का कहिस कलुआ? तब वो कहत है कि नजदीक वाले सब खुदे गंधाई गवा बाटेन, तोहे तो सब जनते बाटेन, तो दूर दूर से रिश्ता अउबे करी। अच्छा, तो यहू में कोनो बुरी बात नाही रहा। और ओकरे आगे का मामला भय? इतना मामला तो भइया कंट्रोल रहा, लेकिन मामला बिगड़ा कैसे? जैसे तुहूँ के पता बाटे बड़के बप्पा, तोहरी के नइया तो हमहू उधार नगदे दे देइत है, एको रुपया रखित हइये नाय। तो हमहू उनसे कह देहन कि अबे भी गिरगिट रंग बदले पे दूसरे नंबर पे है। गिरगिट तो लड़किए अहिन। अपने दइया तो उनके बहुत नेवर लगिया, रिसियाई गई। हमसे कहत है कि तमीज से बात करो। हम कहे कहाँ है तमीज, बुलाओ, उनहू से हम बात कैली। हमसे फिर कहत बाटेन कि तोहरे रिस्पेक्ट करे नाही आवत है, हमरे स्कूल में आओ पढ़े, तोहे सब कुछ आवे लगी। उनसे हम कहेन, हम कहे ऐसन कौन खास बात है तोहरे स्कूल में? तब कहत बाटेन बहुत बड़ा ग्राउंड है हमरे स्कूल में, बहुत बड़ा फील्ड है। तब हमहू उनसे कह दिहन, हम कहे पढ़े जात हो कि घास चरे? अब का बताए बड़के बप्पा, यहू खातिर रिसियाई गई। एक बात और उनके हम बताए दिहन। कौन बात कलुआ? उनसे हम ई बताएन कि जब हम छोट के रहे तो ललका काकी हमरे मम्मी से बतियात रहिन, कहिन कि फुलगेनवा के शादी कलुआ के साथे कराए दिहा जाए। तब हम बहुत खुश होई, हम सोची हमरे मम्मी दो दो लड़किन से शादी करइहैं हमार। उ तो जब हम बड़ा भएन तब हमें पता चला फुलगेना एक्के लड़की का नाम है। अच्छा अच्छा, पहिले ते समझत रहा होबे, फूल और गेना दुनो अलग अलग बाटेन, तोके पता नाही रहा कि ई दुनो नमवा एक्के लड़किया का नाम है। हाँ तब का बड़के बप्पा, नउवे ऐसे है। वैसे कल्लू, अगर तोहार शादी ओकरे साथ होइ जात न, तब तो बहुत बढ़िया रहत, घर तोहार सोझाई जात एकदम। अरे ऊ कैसे बड़के बप्पा? अरे तू जानत नाही हो भइया, अगर घर की एक लड़की अगर पढ़ी लिखी होई न, तो घर के 10 आदमी शिक्षित होत हैं। और जवन स्कूल में 100 लड़के उ लड़की के चक्कर में फेल होत हैं, उ? तू तो हो यार कल्लू बहुत बड़ा अइबहा। पहले अपने अंदर बड़के बप्पा तू झाँक के देखो। अरे हम बहुत देखे हैं अपने अंदर झाँक के। हमका ई बताओ बड़के बप्पा, लेडीज पर्स लेके जा रहे हो बाजार, लोग देखिहैं का कहिहैं तोहें? अरे हम ना जात ही यार कल्लू, अरे तोरे बड़की अम्मा, अरे उन्हीं तैयार होत हैं, उन्हीं जइहें बजारे, हमसे कहिन लियो 2 मिनट लिए रहो, हम तैयार होके आ रहे हैं। तब वही मारी लेके हम बेगिया खड़ा ही यार कल्लू। अब तै तो यार कल्लू जनते ही है, इनकर लोग के 2 मिनट 1 घंटा के बराबर होत है। इनहू लोग के बात अजीबे है, 2-2, 2.5-2.5 किलो पाउडर पोत लइहैं, तब आके कहिहैं, देखा चेहरवा बहुत उज्जर तो नाही लगत है। 2 घंटा से तैयार होत बाटिन, अबहे अइहैं तो कहिहैं जल्दी जल्दी में तैयार हुई गए। तुहू यार बड़के बप्पा, शान घटाए, नाक कटाए लेडीज पर्स लेके खड़े हो। अरे यार कल्लू, का 1 कुंटल के बा का? अरे 85 ग्राम तो है। अरे तोहई पता बाटे, 10 मिनट में तीन नोट इनकर हम खसका चुके 100-100 वाली। अब जितना देर करिहैं, उतना हमार हाथ चली, उतना हमार मीटर भागी और हमरे जेब के बैंक बैलेंस उतने बढ़त जाई। अगर कतौ मजूरी धतूरी करित, पूरा दिन मरित खटित, तब जाके 300 रुपया मिलत। अब हम 15-20 मिनट में 300 रुपया मार दिहे इनकर। 100-100 के नोट रबड़ में बांध के तहिया के रखे बाटिन। मजाल है कि उनसे मांग ला कबहूँ चाय पिए के, तो कहिहैं, "ए झिनकू के बप्पा, हमरे पास तो जहर खाए के पैसा नाही है, कैसे तोहे दई देई?" त बड़के बप्पा, 100 रुपया उम्मन से हमार, नाहीं त हम त बताए देब बड़की अम्मा से। ओहो, नीक बझावत है यार ई तो। ओहो, गजब फंसावत है यार ये तो। न बताए तो हमार बेइज्जती और बताए दियो तो 100 रुपया के घाटा। वैसे दोस्त, कुल गलतियाँ फुलगेनवे के नाही, कुछ गलतियाँ उम्मन से तोरउ है। जब उ जाए लगी रही तोरे पास से, तो तोके रोक ओके समझावे चाहत रहा। अरे बड़के बापा, का बताए हम, तिन्नी भर तनी के कोनो बात होइ जात है, तो भागत ही नहीं, ऐसे लगत है वंदे भारत ट्रेन। तब कहाँ से उनके हम रोक के समझाई ले? देखा कल्लू, तोहे हम आइडिया बताइत है उनके इम्प्रेस करे के। हाँ, बताओ। देखा, कबो भी फुलगेना जब रास्ता में आवत रहे और तू जात रहा, जब वो आवत रहे, तू जात रहा, जैसे उनकरे पास पहुँचा, इधर उधर, इधर उधर, चकर मकर और चारों तरफ पहले देखत रहा, जैसे उनकरे नजदीक पहुँचा, वैसे उनसे लड़ जा। सेम टू सेम, फिल्मी अंदाज में। यही आइडिया बड़के बप्पा तू हमके एक बार और बताए रहो, उनसे तो ना, लेकिन हम खंभा में जरूर टकराई गए। साला 300-400 रुपया तो कम से कम दवाई में ही घुस गया हमारा। अरे यार कल्लू, हम तो उनसे कह रहे हैं यार टकराए बिना, ना कि खंभा से टकराए बिना। लेकिन तै तो ठेकाए के बाद एक बार फिर दोबारा ट्राई करे रहे ना। हाँ, ट्राई तो करे रहे, लड़ा तो रहे। तब का भय, जब दोबारा टकरान रहे त? ऐसन बात है बड़के बापा, ये टकराए उकराए वाला प्यार खाली फिल्म में होत है, रियल में नहीं। जब उनसे हम टकरानेन तो हमसे कहत है कि अखिया तोहार फूटा है का? दिने में तोहे नाही दिखात है? लाओ झिनकू के बप्पा, जल्दी जल्दी में हम तैयार होइ गएन। हम तो जानत रहन कि ये कहबू तू। देखो झिनकू के बप्पा, हमार चेहरवा ज्यादा वाइट वाइट तो नाही लागत है? अरे नाही नाही, बिल्कुल नाही, लेकिन हमके ये बतिया तो पहले पता रहा, ये बतिया जरूर कहबू तू। अरे हम ई कहत रहन कि हमरे पास पैसा वैसा नाही है, जात बाटी मार्केट में कुछ सर सामान खरीदे, तो हमके पैसा दे दियो। अरे हमरे पास पैसा कहाँ है महारानी? अरे हम देखे न, पैसा तोहरे जेब में लौकत रहा। मार दिहो निहारे में तीर, साला 300 रुपया लिहे रहन, 500 रुपया घुस गवा। लियो महारानी। ए कलुआ, तै काहे माहुर यास खाए बैठा है? अरे तू ना जनबू झिनकू की अम्मा, कलुआ के बार टूटत है, उही को का बहुत ज्यादा टेंशन है। अरे अम्मा, इतना कौन टेंशन की बात है कलुआ? अरे डाबर आंवला तेल लगाओ, वो ऑटोमेटिक सही हो जाई। अरे भाई, जौन मट्टी के तेलवा के नहीं गंधात है। अरे ये तो सब अब जाने लगन, ये 4-6 साल पहले देहातन में ना और तेल के नाम तो केहू जानते ही नहीं रहा। अरे तो हम लोग खानदानी रही सही, तोहे पता बाटे कि ना, सरसों के तेल धई के शरीरी पे रगड़ लिहा जात है। अच्छा तू चुप रहो, बहुत ज्यादा बोले लगत है, तोहरे बतिये से आधी आवत है। एक काम करो, मोबाइल निकालो, हम चली अपने कामे। अरे तो यार, एक छोट मोट चुनौटी के नइया मोबाइल रखे बाटी हम, अब वो ले लेबू? अरे तोहार नाही, हम आपन मांगत है। अब इहो तू एक इल्जाम हमरे ऊपर लगइबू, हैं? तोहार मोबाइल हम लइके का करब? अरे तुही के तो तबहीं दिहे रहन, हम कह रहे ला पकड़े रहा, बहन दे दियो हमका। अरे बाप रे बाप, भाई हमरे जीव के आफत। इज्जत से बहुत जल्दी जाओ, हेर के लेके आओ, हमें जितना जल्दी लगी है उतना तू लेट करत हो। अच्छा लाइत है महारानी, हेर के। एक नंबर के अइबहा मनई है, पता नाय कहाँ से हमरे नसीब में आके फाट पड़ा। बड़के बप्पा तो कहत रहन न बड़की अम्मा कि 16 के 16 गुण मिला रहा दुनों जने के में, जौन मेर हम वही मेर ओए। अरे कहा दियो उनका, पंडित के घूस दे के जोड़ी बैठवाए रहा। मिस्त्री बिगड़ जात है तो घर के नक्शा बिगड़ जात है, स्त्री बिगड़ जात है तबो घर के नक्शा बिगड़ जात है। हमार देखो कुलिये से पहाई। झिनकू की अम्मा, बड़ी कष्ट है, बड़ी खेद है कि मोबाइल नहीं मिल रहा। भगवान कसम गुस्सा हमें मत दिलाओ, नाही तो 360 डिग्री पर घुमाई के जमीन पर पटकूंगी। अरे तो ना मिला तब हम का करी, अब मोबाइल बन जाई का? अरे हम कहत है कि जेकर मोबाइल है जाए के वह ढूंढे आपन, वह देखे कहाँ रखे बाटी। अब लगत है ई बौराहा से न मिल पाई हमार मोबाइल, जाए के हमहिन के ढूंढे के पड़ी। चला भैया, जान बची तो लाखों पाए।